अरे ललका बहिनी, सुनती हो, सब जगह ओहिन तान के दिया आही, कौनो आने तान के नहीं आए। जौन तक तुम्हें चाहे के यह साल वो तान के आउबे नहीं भी आही। हमें लागत है हम इहिए से ले लेई, हमार कहे कि अब गोड़ बहुत पिराए लागी। अरे बड़की जिज्जी, थक तो हमहूँ गए हन, पर का बताई, जौन तक दिया चाहे का हमें वो बाजारे में नहीं आए लागत है। अरे ललका जिज्जी, तुम तो अपनी बातें ना करो, तुम्हें हमेशा एकदम से एडवांस चीज चाहे कर रहत ही, ऐसन थोड़ी होत है। अरे जौन तना के दिया बाजार में रहत ही, वहीन तना के ले आओ। अब का तुम्हें लाने कंपनी नए तान के बनावे जाई? बताओ, भगवान रे भगवान, ई मेहरारू दिया खरीदे में ऐसे छांटा बेराई करती हैं जैसे साड़ी खरीदती हैं। अरे दिया तो दिया होती, कौनो बड़ा कौनो छोट, दिया तो दिया है। इंगा वाले देखो ललका बहिनी, इंगा वाले दिया ज्यादा सही है, बढ़िया छोट छोट, इन ज्यादा सही है रही हैं, इन्हीं का लई लेइत है हम तो कहित है। ई वाले बड़की जिज्जी? भाई तो बहुते छोट है, एमा कितना तेल डारब, कितना का करब, जलबे न करिहैं, 10 मिनट न जरिहैं। हाँ बड़की जिज्जी, तनिक बड़वार लियाओ कि जलाए के धर दे तो कम से कम घंटा भर तो जलाए, ये नहीं कि हम जलाए नहीं कि पक्के से बुझ जाए, ऐसा न लियाओ बड़की जिज्जी। अरे बहिनी, पानी मनो जर जइहैं, तेल लागी जरावे का। जब पसेरी भर जत्ती तो तेल लागी ना, दिमाग ठिकाने आ जाई। अरे तो होई बड़की जिज्जी, त्योहार साल भर में एक दा आवत है, लागी तो लाग जाई, कम से कम हमार घर तो जगमगाए जाई। ई वाले छोड़ो तुम, हम तो कहे तो हुआँ जो ओके बगल में धरे हैं, ऊ वाले देखो। अरे मार के तुम्हें, बहुत बड़े आदमी है तुम, बहुत तेल है कि ऊ वाले देखो। भैया, का भाव लगाए हैं इन दिया? ये वाले? हाँ, यही वाले। 50 के 100। 50 के 100? अरे बपई रे बपई, तो दिया न भे, ये तो सोना चांदी होइगा भैया। तुम्हारे दुकान में तो दिया का ऐसन रेट है जैसे मड़ई सोना खरीदे आवा होए। अरे बड़की जिज्जी, लेकिन ये सस्ते मिलत ही, बाजार में 100 के 100 हैं, कौन जमाना में तुम सोती हो? हैं? ऐसा ना है तो फिर हम तो पूरे एक टोकरी ले आवे के यहाँ से, अगले साल का काम नहीं है, काहे कि महंगाई तो बढ़ते जाती बहिनी। फिर हम आगे साल ले आवे, 50 के 100 है, आगे साल कहो 500 के 50 हो जाए। अरे बड़की जिज्जी, तुमहूँ अबहिन से तुम दिया लेके धरी हो आगे साल का। अरे अभी का देखो बड़की जिज्जी, आगे का आगे से दिख गए हैं तुमहूँ ना। अरे आंटी जी, अगर योजना विधिवत तरीके से बन गए होए दिया खरीदे का तो दिया दे दियो, बताओ कितने दियो? ई वाले दिया भैया हमें एक टोकरी दे दो, एक टोकरी कितने का दे हो? एक टोकरी में कम से कम 400 दिया आई है तो 200 रुपया के। अरे भैया, हम इतने ज्यादा खरीदते हैं, इतना खरीदते को है, उतने में तुम्हें सस्ते नहीं करे का आए। अरे टोकरी भर दिया में कम से कम हमें 200-400 तो फ्री में दिया, इतने जोर हम दिया लेते, मड़ई लेते कितना है? वो 10-15 ठो दिया ले ली, होइगा वो झालर, झालर आजकल चल गई है बिजली से, फंसाए के उन्हें लगा दे, और झुक पुक, झुक पुक चलत रही। तो दिया तुम्हारा बिकते कहाँ है? अरे हाँ, तो हम पचन अस के आदमी हैं जो दिया जलाई थे, तो खरीदी थे। ये टोकरी भरे दिया के हम 100 रुपया देब, हम बताए देई थे। हाँ, और नहीं तो का, खरीदते को है दिया? हम ओत्ती धा से देखी था, एक ठो बताओ बड़की जिज्जी, एक ठो गाहकी आवा हिया? कौनो नहीं आवा, कौनो नहीं खरीदे दिया हिया। तुम सही कहती हो बड़की जिज्जी, मड़ई वो आजकल फैशन में झालर लगा देते। अरे ओमा वो मजा नहीं आए, जौन माटी के दिया जलावे में जौन जो है का है, तो है का है, भगवान बनाए नहीं कि माटी के दिया जलावे का, तो मड़ई के माटिन के जलावे का चाहिए। इतने का ना पड़ी आंटी जी, हम टोकरी भर दिया 100 रुपया के ना देब, हम बताए देई थे। हम यहाँ दान करे के लाने नो बैठे हैं। ए माँ भैया बैठे हो, कौनो नहीं आवत है। यहाँ बाजार में जो को सामान ले जाते, सबको मोल भाव करत है और सबका दुकानदार दे देती। तुम यही चक्कर में बैठे हो, यहाँ पलट के कौनो ग्राहक नहीं आवे। अच्छा, ऐसन है, दिया ले गो ल्यो, मनो ये बकैती न बताओ, कहे देई थे हम। दिया ले गो तो चुपचाप बताओ कितने ले गए हम देई। हम कह दिए एक टोकरी 200 के हम द्या, पूरे पूरे 200 के, एक नए पैसा ना कम करब हम। ले गो ल्यो, नहीं आपन रास्ता नापो। अरे का ललका बहिनी गुस्सा है दिया, इतने में तो हम मुश्किल से पठाए रहे हैं दिया, और तुम आओ। वही रिसवाए दिया। हम का कहित भैया, 150 के ये टोकरी भर दिया हमें दे देव, ना तुम्हार सही ना हमार सही, 150 के ले लेबे हम। 150 के दे देई, वैसे भी हमार बोहनी नहीं भे है, 12 बज गया, 150 के दे देई। हाँ तो या तान बताओ सीधे सीधे, या लो। बहिनी, एक इनकी मजा आ जाए, टोकरी भर जब हम दिया जलाब, मार के गाँव भरे में हमार घर जगमगाई, मड़ई देख के रह जाई। कहित बहिनी, एकदम मजा आ जाई इधर दिवारी में। हाँ बड़की जिज्जी, सही कहती हो, मजा आ जाई यार। अरे मजा बाद में लिया, हमार पैसा पहले दिया। पैसा? ये का होत है? हमरे लगे नहीं है ऐसा पैसा। का? ओत्ती दा से काहे हम हियाँ बैठ के फारसी बोलत रहे हन का? ई 150 के टोकरी भर दिया, पूरे पूरे 150 रुपये दो, नहीं हम यहाँ से डग न मारे देब, और चक्कर में न रहे। ललका बहिनी, एंगन सुनो, एंगन सुनो। हाँ। अरे, सुशील, हम लेके भाग जावे। दिया पैसे नहीं कर, जल्दी से पकड़ लेना, उसने भाग जावे। समझो बहिनी। बड़की जिज्जी, वह तो हम कही कि तुम कसत 150 के दिया लेकर राजी होइ गई। तुम्हें तो 15 रुपया ले में बहुत बल रहा करा, 150 के। अब समझेन तुम्हार होशियारी बड़की जिज्जी हम। ठीक है, ठीक है बड़की जिज्जी, चलो यही तन करी, ठीक है। ए बुढ़िया, सुनात नहीं है, हमार पैसा दाई के दे, चुप्पे चाप। अरे भैया, पैसा या निकारित है, रह जाओ, एकदम से चलनी सूपा लगाए देते हो मार के, ऐसा तो थोड़ी होता है। का ललका जिज्जी, बड़की जिज्जी, दिया लेके भगवासी है का, पैसा वैसा न दे है? हाँ बहिनी, वह तैयारी में आई। अरे बात में बताए ली, हाँ, इंगा देखा पहले नहीं, हमार सारी प्लानिंग चौपट कर दे तो हम तबहिन ढंग से बताओ तुम दोनों जनन का। हाँ, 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 बड़की जिज्जी। ये टोकरी पकड़ो, जत्ती तो हम कही भागो, बिल्कुल एकदम से ना आगे देखे ना पीछे, सीधे भाग्यो। हैं, कुछ गड़बड़ ना होए, बताई देत है भाई। अरे पैसा निकाले में 4 दिन लगी है का? अरे भैया, पहले हाथ खाली कइ ले, तबहिन तो निकारब। चलो, चलो, तुम आगे चलो, हमन से गांठी जोड़ के थोड़ी चलियो। आगे बढ़ो, हम पैसा दे के तुरंत आए। चलो, तो ये हमें भरा गया, पैसा नहीं निकलती आए। जाओ, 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 हम एक ना कहीं तो जाओ, तुम निकलो। बहुत होशियार समझे हो का अपने आप का? अरे उखाड़ के सगले बार हम हियाँ पटक देब। ये ना सोचे कि हम जाने नहीं पाए हैं तुम्हारा का हियाँ चाल चलत है। आ, मर गए ना, मर गए ना, बपई हमार बार उखाड़ ली रे, बचाओ, बचाओ रे, बचाओ। आ, मर गए रे हमार सगले बार, अरे छोड़, छोड़ हमार बार, अरे छोड़। हमार पैसा निकार अब्बे के अब्बे, हम पैसा चाहे यहाँ जान चली जाए, हम बिना पैसा के ना जान जाओ, हम बता देइत है। अरे ललका दखिनही, कहाँ मर गई या, कहाँ मर गई रे? हमार यहाँ जान जात भाग गई रे, हमें छोड़ के भाग गई रे। मर गई थे, यहाँ भाग गई रे, कहाँ मर गई रे? चोरी करके भगती है यहाँ से। आ, देखियो बहिनी, हमें छोड़ के चली गई। हम इतनी तैयारी बनाएन उनके लाने, उन्हीं के लाने बहिनी, हम दिया या तान ले जात रहे हन। नहीं, हमें पैसा के कौनो कमी नहीं है बहिनी, हम तो ढेर लगाए के दिया खरीद लेते, पर हम कहे इनके नहीं आए तो हम खरीद ले या तान करके थोड़ी होशियारी करन तो हम आइन पिटकन बहिनी। और देखो, हमें बचाऊ नहीं आई, आज तो कहाँ मर गई, कितनी दूर चली गई। खैर बहिनी, आप बचा ऐसे बिल्कुल ना करियो। दिया जो सामान जैसे खरीदे, ओका पैसा दियो। ऐसे ये सब हम आप सबका हंसावे की खातिर करे हैं। अगर आपका वीडियो पसंद आवा हो तो वीडियो को लाइक, कमेंट और शेयर जरूर करें बहिनी। आपके सहयोग की बहुत ज़रूरत है बहिनी हमें चैनल का। जब तक आप अच्छे लाइक, कमेंट, शेयर न करिए, हमारा चैनल ना आगे बढ़ी बहिनी। तो हमारे हाथ जोड़ के आप सबसे विनती है, हमारे चैनल का सपोर्ट करो और चैनल का सब्सक्राइब जरूर करो बहिनी। अब आज के लाने में विदाई देव बहिनी, हम फिर हाजिर होबे कॉमेडी मजेदार वीडियो के साथ। तब तक के लाने टाटा, बाय बाय, राम राम। और हाँ बहिनी, दिवाली की बहुत बहुत शुभकामनाएं आप सबका।